पूरी जिंदगी बिता दी। हमरे इतना गुस्सा लागत है कि का बताई। काहे के इतना गुस्सात हो निरहू के माई? बौरानी देखत हो, ये का कहत है, नहीं, धरा बा, गड़हा बनावता, और इतना दिन से एक महीना हो गया सिलेंडर लाए। अरे तो सब पूरा बर्बाद करके बैठी है, पूरी जिंदगी ऐसे बैठे बैठे ऐसे हमरे बिटुआ के बपो बाटे। वो कहते बैठे बैठे पूरी जिंदगी बितावत है। ये जान लिया, मेहरारू कोनो जिंदगी ना रहत। मेहरारू बेकार हो जाए तो कोनो कमाए थोड़ो लेके आए। जिंदगी जब ये जान लिया ना जब कमाए कमाए भरे पड़त तब समझ में आवत है। इतना गुस्सा ना कर निरहू के माई, ये जान लिया। आजकल का जमाना देखत हूँ, सुन सुन के चारी अलंकार। हाँ, हम तो एकदम परेशान है इनसे। इतना गुस्सा लागत है कि का बताई। गुस्सा तो कितना जोर ऐसे सुबह बोलत, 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 तब जाए को का रखिन। तो आए तो जौन गर्मी देखावत है हमका। तो तुम आए देखाओ गर्मी। देखा करब का? पागल के तरीका बोल ली थी तो ऐसे। अपने बोल के अपने दिमाग खराब करत हूँ, जानत हूँ, जैसे मान लिया कि सुनी है ना करी है ना, का करे, बोलबे करे, जब उनके मन कहे तब कहते अपने बोल के अपने दिमाग खराब कर ली, गुस्सा लागत। एक तो तबीयत ना ठीक बा, गुस्सा तो लगबे करत है। दवाई ले आओ। बोला वाला ना करा भाई, ये जान लिया कि लाइटियो ना है ना, गर्मी बहुत जोर लागत बा। लाइटिया होता है ना, ना बौरानू काव करबे करी। तो कहूँ जाबे हो का? दवाई जाबे हम। कहाँ का निरहू हा? कहाँ जाने कहाँ गवा? वो कहे न सोचन कि अब्बे लेके चलिए, तीन चार बार हम दवाई करा के लेके चला आएंगे, दवाई लिए एक बार। बहुत परेशान है। बहुत जोर गर्मी लागत बा। हवैया ना चलते बा। का हवा बा तोहार? हमरे बहुत जोर नींद बा बस। अरे तो कौनो डॉक्टर खिया से जैसे मेडिकल पर से तो मंगा लिया। का ओका देखावे जाबू डॉक्टर का लिए देख के दिया दवाई। अरे वह कई लावे तबो ठीक लागे। गाँव में हम का करे जाई? तो बहुत ही जान लेके। हे निरहू के माई। एक ठे बात बताई? का? चलबू हुआँ? कहाँ? माटी निकाले। माटी? हाँ। माटी का होई? पोते वाली बौरानू, ये दिना में जाने बहुत बढ़िया माटी भय रहत है। अब का बताई, हमें तो वहाँ का ना, हम ऐसे वैसे परेशान हैं, चल ना पाई तहन, तू और हमारे मोहल्ला बिहान चला बात ना है। बिहान चलबू तो बिहान हमें ना मौका बा। तो परसों चला जाए, जौन रोज तुम्हें मौका रहे और रोज बताई। सूती निकरत है खूब। सूती? हाँ। सूती लोग बेचबू का? बेचबू ना, आम वाम छीले खोए ना जाए। तो चला निकाल लाई और का। अच्छा, हे निरहू के माई। और एक बात पूछी? का पूछबू, बताओ। हरदिया पीटे तो रहटवा रखे हो ना? रहटवा तो गाँजे बा, वही ताई तो झगड़े करता। हम मरई छावे के बाद दुई गो बोझ दे दियो हम। हाँ, तू उठा ले जा। तो काहे कोई का तोरे झगड़ा होत बे? कोई का वही धई के सड़ावत रहे वा, गुलरी करे। अरे बौरानू, तमाम सब जगह भूल जात बा, बौरानू, एकदम मोट मोट रहता। धई दिए के चाहे, कहूँ ऊँचे है वा, वही कुल धरे लाग बाटे। वो तो हाथ धरी, हाथ धरिन देखे ना, तो वही कद गरमान रहे। सबका मर्द ऐसे गरमात है। हमारा बिटिया पापा तो एकदम बेवड़ा निकल के बा, एकदम बेवड़ा। दिना भर वही बगिया में जा लिया, पी के परा रहत है। अरे, अब का कहबे करी हम, ऐसे नीक न होए रहे, तब्बो ठीक बा। हम तो बहुत परेशान हैं। नाही, ऐसा ना कहा, मर्दे के रहे बहुत आड़ रहत है। बहुत आड़ रहत है कि चाहे जहाँ से आओ, जहाँ चला जाओ, वही बेइज्जती, अगर साथे चली जाओ तो और बुराई। सुनबू तो, जैसे मर्द है, लुढ़के रही हैं। कहूँ चली जा, चाहे जहाँ अकेले आओ जा, केहू कहे वाला ना है ना। जौने दिन मर्द ना रहे, जौने चाल अब चला जात बा, चले लायक ना रहा जाए। अरे हाँ, ई तो हइये बा हो, लेकिन अब का कहबे करी। लेकिन गुस्सा लाग जाए पर बहुत जोर गुस्सा लाग गुस्सा लागे पर मुँह से अंड बंड। अरे आजकल के जमाने में एको मिनट केहू बैठत ना है ना। दुनिया काम करती बा, एक एक दिन पीछे तो जात बा। का करू, का करू? अच्छा, ई हम ऐसे फाई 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 करी थी, ऐसे अपन मस्त रहते। बाप का करबू बोल के पहले बताओ, का करबू? अपने दिमाग खराब करबू। अपने दिमाग तो पनिया पियो? हाँ, पनिया पियम। पनिया पियम। आज है यही दो तीन जगह ये जा लिया भंडारा, भंडारा बा। भंडारा? चला जाए संझा खाए हो, संझा खाना ना बनाओ जी। भंडारा, भंडारा बा। हमरे तो शरम लागत है भंडारा। भंडारा में कौन शरम बौराने? भंडारा में खाए पिए कौनो शरम हुआ था? भंडारा में तो एक से एक मनई बड़े बड़े घर का आवत है भंडारा में, तो अपने सबका हुई। भंडारा, भंडारा में शर्माए के ना। चला, हम कहियो गए ना, ले तू चलबू तबे चलब, नहीं तो हाँ, चला। चला, हमें मिला बा दो तीन जगह से। और ले चली उनका फिर। ठीक बात है। कुछ लावे आवे के मिले? पन्नी वन्नी ले चली, बटोरे आए, संझक पाए, दोपहरे खाओ, संझक पाए ले आए।